अरे देखा हो भौजी लोग के, देखा सड़िया नीकी बाटे। अरे इहे मिली बाटे हमरे भौजी के नैहरवा से, हमरे भौजी के भौजी देहे हई। का कहती है बहिनी? तोहरे भौजी के नैहरवा, मने तू अपने भौजी के नैहरे मा आया नेउते? हाँ, हाँ, जीजी, हाँ। अरे हमरे भौजी जौन वो मटकना जनी हई ना, अरे गोल के हई, मोट के एकदम गोरहर गोरहरी। हाँ, हाँ, जनी हई मोट के ठपहारी के गोरहर गोरहरी हई, गोल गोल चेहरा बाय, भुइला भुइला बार बाटे। हाँ, हाँ, वनही, वनही, वो हमार भौजी हुए, हमार बड़की भौजी। अरे जौन हमरे पछवा बैठी हैं, ये हमार मझिलकी भौजी हुए। जौन वा तोहरे बगलिया बैठी हैं, वो हमार छोटकना भौजी हुए। अच्छा बहिनी, माने तीनों जनी तहार भौजाई हुए। हाँ दीदी, हाँ। तो फिर हमरे बड़की भौजी के नैहरे मा आए है हम नेवता। हमरे घरे नेवता हुआ था हमरे भौजी के नैहरे से, नेवतवा पठाए रही ही तो फिर आए है हमहू। अच्छा, अच्छा बहिनी, आवे चाही हो बहिनी, काहे ना, भले चली आयु। हाँ, तो फिर दीदी, यह सड़िया जवनी बा, यह पियर की, यह हमरे भौजी के भौजी हमका दे हैं विदाई में। देखा सड़िया नीकी बाटे। अरे नीकी तो बाय हो, लकर लकर चमकती बाय। अरे बहिनी, गोरहर गोरहर है, पियर पियर साड़ी पहिर लेबू, राम देखाती है जैसे बिजुरी चमकबू है। अरे दीदी, हमरे नंद वैसे करंट मारा थी दूरिये से। अरे जब ई पियर की सड़िया पहिर लई है ना, तो कौनो श्रीदेवी से कम थोड़ा लगी है हमारे नंद। हाँ, त अवर का? अरे, अनका देख के तो दुई चार जने गिरिन जइहैं वैसे न। अरे, काहे न गिरिहैं? वैसे तहार नंदी हइये हई, एतनी सुंदरी। जा भौजी लोग, तोहरे सब जनी हमार मजा लियती हैं, मने। अका अकेला पाई के खूब मजा लियती है हमार सब जनी। अरे ननद रानी, तहार मजा न लिया जाए तो और के के मजा लिया जाए? अच्छा ए बहिनी हे, यहीं बैठ के गपौलिए न मारत रहा। चला चली दुल्हनिया देखी आवा जाए, हाँ। मुँह देखावा का आवा जाए, काहे से कि आज विदाई बाय जाना, आज अइहैं अनवैया दुल्हनिया का नहीं। आज अइहैं आना, आज आई। हाँ, हाँ, जीजी, हाँ, हमहू सुनत रहे, आज अइहैं अनवरवा आना। सुकवा कहे रही ही, आज तो हुए सुकवा। ये तो चला जीजी, चला, चला, देखी आवा जाए दुल्हनिया का अपने सब, हाँ। मुँह देखावा, मुँह देखावा दे आवा जाए। आवा का, नहीं तो दुल्हनिया चली जाए तो का मुँह देखा जाए। हम तो देख ली, हाँ, संझावा के भौजी लोग हैं, मुला मुँह देखावा नाई दे है। चली हमहू मुँह देखावा दे दी 20-25 रुपया जवन हमरे अटे जुरे। या बहिनी 20 रुपया देबू हो मुँह देखावा, 20 रुपया? अरे तो काव करी दीदी, जौने लायक है तवन दियबे, हाँ, और का? जौन हमरे अटे जुरे हुआ है तो दियबे, कि हुआँ जाबे डाका मारी लाउब। अरे बहिनी, मुला 20-25 रुपया के जमाना गवा जानिउ बहिनी, अब 100 रुपया से खाले नाई देत केहू। हाँ हो बहिनी, फुरे कहती अहा, 100 रुपया ना तो कम से कम 50 रुपया तो दइन दिए। अरे तो काव करी, अब हमरे लगे पैसा उतना ही ना खुल्ला, 500 नोट बा, या तो चली 500 नोट तुराई। हे ललका भौजी, ए, तू कै रुपया देबू हो भौजी, कि कुछ कौनो गिपिट उपिट लेके आया दिए के ताई? अरे नाही हो, कौनो गिपिट उपिट ना लाए है, 100 रुपया हमहू धरे है, यह 101 रुपया लगाई के दे दियब, हाँ। तू का देबू हो दीदी? अब बहिनी, इहे जवन जग्गा गिलासवा कटोरिया वाला गिपिटिया नाई रहत है, वह एक ठी पैक करवाए है, वह एक ठी गिपिटिया 51 ठो रुपया, वह ले जाब दे दियब, हाँ। हमरे घरे बियाह पारा रहत है, इहे देहे रही ही, त इहे हमहू दियब और का। भला भले बात तोहार। तू का देबू हो दखिनहा भौजी? कठू साड़ी बाई लाल लाल बजरिया से लेके आए ओकली है खरीद के। उहे साड़िया आ 101 रुपया उहे दे दिया बाई। हाँ बहिनी, का करी हाली बेरा मा गहना गुरिया कौनो कुछ खरीद न पायो कि झुमका उमका काठ गढ़ुआई ली थी। वो का करी, उहे साड़ी दे दिया बाई, हाँ। नहीं तो हम तो सोचे रहे हैं कि सोने का काठी कौनो सामान दे दिया, हाँ, चाहे झुमका दे दिया बाई, चाहे नथिया दे दिया बाई। मुला ना ठिकान बहिनी, अब उहे साड़ी और 101 रुपया उहे दे दिया। अरे बहिनी, देखतिया हमरे दखिनाही के सहाकती बाई। 1 रुपया तो खर्चा ही नाई करैया। अब कहती बाई कि सोने के झुमका देवैया रे। अरे बहिनी, दखिनाही कैसे ना जाना। बहुत गुण कई बाई दखिनाही। अच्छा हे लखा बहिनी हे, अब सब जनी यही बतलाती ना रहा, चला चली हाली मुँह देखावा का आवा जाए, हाँ। नहीं तो बहन रवे आई जाइए तो फिर दुल्हनिया अपन तैयार हुए लागे तो का हमन मुँह देखाई करत जाबू। हाँ दीदी, हाँ ठीक कहतिया, चला चली देखी आवा जाए। आ तू का देबू हो दीदी, तू ना बतायू का देबू मुँह देखावा दुल्हनिया का। हे बहिनी, एक ठी मारवाड़ी नथुनिया जवनी है नौकी चली बाटे, नई डिजाइन में, नया फैशनवा में। उहे मारवाड़ी नथुनिया एक ठी गढ़ुआई के लाए है, उहे दियब दुल्हनिया का, हाँ। अरे दीदी, तू तो बड़ा पैसा जाना खर्चा कई डारत है मुँह देखावे में। ए बहिनी, जवन देहे रहब उहे त पाउब, हाँ। अगवा के देहे रहब त पछवा के हमहू पाउब। कि नाय हो बहिनी, आखिर हमरे बेटौना के बियाहवा हुए, हमरे पतोहिया आए त हमरे पतोहिया के ना मिले, जवन देहे रहब तवन। हाँ दीदी, तहार बतिया तो ठीक है बा, मुला जेकरे जवन अटे जुरे उहे तो दे। और का? अच्छा चला, आप सब जनी चला, चला, हाली हाल तैयार होइ जा, चला चली, मुँह देखावा का आवा जाए। अरे बड़की जिज्जी, कहती ना दुल्हनिया घुंघटवा खोला ही। अब घूंघटवा खोलिहैं तब तो देखा जाए। अरे बहिनी, काहू करी, बेचारी शरमाती बाटे। तोरे सबकी की नाई थोड़ो बा कि शरम नाई लागत बा करे। दुलहिनिया शरमाती बा बेचारी। अरे तब हो भौजी, शरमाती बा दुलहिनिया, त वैसे का, अब हमरे सब मुँह देखाई करे आए है, त फिर बिना मुँह देखे ऐसे काम चले, बिना घूंघटवा उठाए? हाँ भौजी, हाँ, दुलहिनिया कह दिया घूंघटवा उठावे, देखाई करे आए ही हमरे सब। दुलहिनिया, ए दुलहिनिया, खोल दे बहिनी घूंघटवा, देखाई दे चेहरवा इनके सब जनी का। हाँ, हाँ, और का? हमरे शरम लागत बा। अरे मोरी बहिनी। दुलहिनिया के त जवन आवाज बा हो बहिनी, जैसे टिटिहिरी बोलती बा, टिटिहिरी। का वाय हो बहिनी, का पाई गई, सब जनी मार हँसी डारत या ही? अरे कुछ ना हो बड़की जिज्जी, कुछ ना है। दुलहिनिया से कह दिया घूंघटवा खोला, आखिर हमरे सब मुँह देखाई करे आए है, या मुँह देखा तब है ना तो दिया जाए मुँह देखावा। हाँ, और का? या बहिनी, तोहरे सब समझती काहे ना, बेचारी नई नई दुलहिन आए, अबहीं शरमाती बाटे। ते सबका जवन पूछे पछोरे उहे पूछती काहे ना? हमार दुलहिनिया सब बताए हैं, बस थोड़ी शरमाती बा मुँह देखावे में बस। अच्छा बड़की जिज्जी। बहिनी हाँ, थोड़ी देर सब जनी बोला बतला, हाल चाल पूछ लिया आपन, और जवन पूछे के होए पूछ लिया, तिनची देर बोलबू बतलाबू तब शरमाए कम, तो वही लागे देखाए मुँह घूंघटा उठाई के। तोहरे सब जनी समझती नाई बात। अच्छा बड़की जिज्जी, अच्छा, बढ़िया जुगाड़ बताई हो जिज्जी। और का? अच्छा या दुलहिन, कैथी ले पढ़े हउ बहिनी? पढ़े त हम 12वीं ले हई, मुला 10वाँ पास हई, 12वाँ फेल। कनहुआ झूठ नाई बोले के बा। अरे मोरी बहिनी रे बहिनी, 12वीं फेल बाई दुलहिनिया दादा। अरे देखत है रे दखिनाही, कैसा बोलंती अजी बाटे। अहे 12वाँ फेल, मुला देखा कैसा मेर बतावती है। जैसे जानी पड़ता भाई बड़ा नीक काम किहे है। हाँ चटकीला जिज्जी, हाँ, हमहू वही देखत हई, सुनत हई। अच्छा चुपाई मारे रहा जिज्जी, चुपाई मारे रहा। कि जिज्जी नात गुस्साई जइहैं। हला कौनो बात ही नाई ना हो दुलहिन, 10वाँ पास यह उहे बहुत बाय। पूछा ललका जिज्जी पूछा, तू कुछ पूछे को पूछ लिया। अच्छा या दुलहिन, अरे खाना वाना बनाई लिया थू नीक नीक कि नाई? खाना वाना सब हम बनाई ली थी, हाँ। चाहे मुर्गा कहा बनावे के, चाहे मछरी। बनाई दिया भैया समीर की तरह सब हाथ चाटत रही जाबू। अरे मोरी मैया रे मैया। हमें तो लागत बा बहिनी दुलहिनिया एकदम कॉमेडी निभाए। तहरे सब टेंशन ना लिया, अब हम आए के हई ना। अब तहरे सबका बढ़िया बढ़िया व्यंजन बनाए बनाए खवाउब। तब कहबू कि हाँ, दुलहिनी के हाथे खाए हो कुछ। अरे हाँ दुलहिन, काहे नाय हो बहिनी। ए दुलहिन हे, अरे बहिनी सिलाई उलाई सीखे हा कि नाय? सीखे हई, सीखे हई, सिलाई उलाई सब सीखे हई। सिलैया सीखे हई तब तो हमरे काकी हमका सिलाई मशीनिया देहे हैं, देखी ना, सिलाई मशीनिया आए बाई हमरे नैहरवा से। अच्छा देखे हो दुलहिन, देखे हो। चला बढ़िया बा हो बहिनी। अब रहबू अपन घरे में टोला मोहल्ला में, ब्लाउज उलाउज हमरे सबके रहे तो सिल दिया करबू, दुई चार पैसा बचबई करे हमरे सबके। हाँ, हाँ बहिनी, कि नाय? जान लिया बहिनी, दुई चार पैसा बचबई करे अपन, हाँ। अरे तो का हुआ, हम धर्मशाला का ना खोले है, तार वैसे फ्री में सिल दिया भाई। सिलबा तो सिलाई लिया बा है। आजकल एक ब्लाउज के 200-250 रुपया सिलाई बा, का हुआ फ्री में सी दिया भाई। हाँ? का दुलहिनिया कुछ कहती है बहिनी? अरे नाही दीदी नाही, कुछ कहती नाही है। आज कुछ पूछा जाना पूछे के हुए। पूछ लिया हो चमेली दीदी, तू पूछ लिया जौन कुछ पूछे के हुए। अरे हम कुछ पूछा पूछब ना, पूछ दखिनाही जौन तहिका पूछे के हुए पूछ ले। पूछ दखिनाही पूछ, जौन पूछे के हुए पूछ ले। अच्छा या दुलहिन। हाँ दीदी हाँ। या दुलहिन, हम ई कहती हई, सिलाई उलाई तो सीखे हउ तो ठीक बाय, खाना वाना बनाए लिया थू, आ गीत गौनई आवत है, मने गाना वाना गावे जाना थू कि नाय हो दुलहिन? अरे हाँ बहिनी, जब गीत गौनई सीखे रहे हैं तब तो टोला मोहल्ला में बियाह परे मने कुछ हुए, तो फिर गीत उत गई है गौनई वौनई कि नाय हो बहिनी? सीखे हई, सीखे हई। चाहे कहरवा कहा सुनाई दी, चाहे पचरा कहा सुनाई दी, चाहे सोहर कहा सुनाई दी, चाहे देवी गीत कहा सुनाई दी, चाहे कहरवा कहा सुनाई दी, कुल मेर के गीत गौनई हमें आवत है। ए दखिनहा सुनियो, अरे बड़ी बढ़िया दुलहिन लाई है, सर्व गुण संपन्न बाय, 36 के 36 गुण बाय हमरे दुलहिनी में। अरे ई त बहुत बढ़िया बात ही बाय। अच्छा दुलहिन, एक ठे गाय के सुनाई दिया हो बहिनी, सुनि ली हमहू कैसा बढ़िया गावत हू। हाँ हाँ दुलहिन, एक ठे सुनाई दिया तो, सुनाई दिया तो हो। सुनाई दे बहिनी, सुनाई दे दुलहिनिया, सुनाई दे इनके सब जनी का। मैं हूँ दुल्हन नई नवेली, घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ दुल्हन नई नवेली। मैं हूँ दुल्हन नई नवेली, घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ दुल्हन नई नवेली। मैं हूँ दुल्हन नई नवेली, घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ दुल्हन नई नवेली। मैं हूँ दुल्हन नई नवेली, घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ दुल्हन नई नवेली। ससुर जी मेरे पापा जैसे, सासू को मम्मी बना लूंगी। ससुर जी मेरे पापा जैसे, सासू को मम्मी बना लूंगी। ससुर जी मेरे पापा जैसे, सासू को मम्मी बना लूंगी। हाँ, ससुर जी मेरे पापा जैसे, सासू को मम्मी बना लूंगी। सास ससुर की करके सेवा, हाँ, सास ससुर की करके सेवा, दिल में जगह बना लूंगी। सास ससुर की करके सेवा, दिल में जगह बना लूंगी। मैं हूँ दुल्हन पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ दुल्हन पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। अरे वाह दुलहिन वाह, जियरा जुड़ाइ गे तहार गवनैया सुनि के दुलहिन, बड़ा बढ़िया गीत सुनायु हो। हाँ फुरे हो दुलहिन, बड़ा बढ़िया गवनई सुनायु। गवनैया सुनि के तो जियरा खुश होइगा बहिनी। अब दुलहिन तिनठी है अपन चेहरवा देखाई दिया बस, हमरे से तुहका दइ दी मुँह देखाई। हाँ बड़की जीजी, हाँ अब दुलहिनिया कहि दिया कि अपन चेहरवा देखावे, हमरे से मुँह देखाइया तो दिया जाए वही लागे। हाँ जीजी, हाँ दुलहिनिया कहि दिया मुँह खोले, घूंघटवा उठावे। आ का रे दखिनहा, दुलहिनिया तो गवनैया बढ़िया सुनाइस, मुला टाँय टाँय बोलत है बहुत बस। हाँ जीजी, मुला छुपाई मारे रहा जीजी, नहीं बड़की जीजी सुनिहैं तो गुस्सइहैं, छुपाई मारे रहा। अरे दुलहिन, अब काहे तरह शरमातिया हो बहिनी, देखाई दिया चेहरवा, हमरे सब मेहरारून होई हैं, ज्यादा शरमा ना। दुलहिन हे, देखाई दे बहिनी, चेहरवा देखाई दे, घूंघटवा उठा देखाई दे इनके सबका। और का, चेहरा देखाइहैं तब हमरे सब मुँह देखाई दिया जाए, हाँ, नहीं तो मुँह देखावा जवन लइके आए ही हमरे सब कुल लइके चला जावा जाए अपने घरे। खोल बहिनी खोल, घूंघटवा खोल। ये देखा हो बहिनी, देख लिया हमरे दुलहिनिया का, हाँ, हमारी सब जनी परेशान भई रही हो।